अरे जिज्जी, जल्दी जल्दी चलतिउ, हम यह कहत रहनी कि होलिया बाटे, ननदो और नंदोई अइहैं, तो वही लोग कहूँ दोपहरे लेइहैं, काम वाम तो करे नहीं पइहैं, ननदो आए कहीं आए, खाली खाल खाना खाए के रही, होली खेले में लाग जइहैं। तो हम तो यह कहत रहन जल्दी जल्दी चलो अपन खाना पीना बनाए ले जाए, ताकि अपनहू सब सबके साथे ही होली खेल सका जाए, मना सका जाए अच्छे से ना होली। अरे हाँ हो ललका, सही कहत बाटू तू। कहाँ आए कहिया बच्ची खाना वाना बनवाए पइहैं? कहूँ सबेरे निकलिहैं घर से, अपने दोपहरे ले कहूँ पहुँचिहैं, आए कहिया तो खाना पीना खइहैं कि खाना पीना बनवइहैं वह। खाना पीना खाए के फिर तुरंत होली खेले में जुट जइहैं। तो अपनहू सब अगर जो खेले के होलिया तो चलो जल्दी जल्दी चलो और चलो के घरे खाना पीना अपन बनाए लिया जाए। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। का रे कलुआ, बरसों से ना यह एक्के गाना सुनत आइत बाटेन, और कौनो गाना ट्रेंड में नाई चलत बाटे। अरे ससुर नहीं कहिया हम नशा खपड़ी हमरे चढ़त बाटे, तो तुहू जवन पुरान गाना सुनावत बाटे, सुनाओ कौनो लमकौआ धमकौआ। अरे मोरे रामवा हो रामवा, अरे दादा एका देखो कौन मेर बेवड़ा बना बैठा बाटे। अब बच्ची एगो हियाँ आई है तो काव खइहैं पीहैं? मने भाई खाना नाई बना बाटे, चूल्हा तक नाई बरा बाटे, कहे रहन कुछ कह के रखे रहो। मने देखत बाटे कौन मेर बेवड़ा बना बैठा है, बैठा है दुआरी पे लइके अपन दारू बोतल। अरे कहो बनवारी, तोरे या शरम नाई लागत बाटे? लड़कवा कहिया लइके बैठा है, सदमा दारू पियत बाटे तू। अब मुहरे पहिया चार ठो नात बाजे हैं, तो काव देखिहैं? ये तोहर करतुतिया बाटे, ये देखिहैं, एका बताओ तनी तो हम, तू होली के त्योहार हो आज, और ये मेर होली मनाई जात है, अपन जाके यहाँ गाँव से बाहर अपन जौन मर्जी का तौन करते हो। ये घरा पहिया लइके का बैठा बाटे हो? देखो भौजाई, आज हुए होली, ठीक बाटे, और ई कुल चलत उलत है। अब हम तोरे साथे होली खेलिथन, तोरे साथे अब हम होली खेलिथन, तोरे गाल पर हम जौन मेर रंग लगाइब कि कौनो जवाब नहीं, तू हमार भौजाई हो। अरे हे बप्पा, तू ये का बताओ चाचा, तू हमरे अम्मा के रंग लगइबो? आ? कैसे तू कहो रंग लगावे के? कैसे कहो तू रंग लगावे के? तू लगाओ। अब्बे देखो तहर नहीं, अब्बे इज्जतिया बिगाड़ दी 2 मिनट में, तो वही लागे हमार नाव नहीं कलुआ उर्फ कल्लू। तू का समझत हो अम्मा एकदम से ना? एक बेर हम पी लिहे बाटी तो बहुत नसाई गई, नशा नशा नहीं बाटी हम। इतना हमरे लिए कुछ नहीं है, समझू? देखो नाटक नौटंकी ना दिखाओ, चुप मार के दुई के दोनों जने उठ जाओ यहाँ से, अपन बोतल सोतल उठाई लियो, ई चिकन चिकन कहीं अपन प्लेट वेलेट, और चुप मारे लइके गाँव बाहरे चला जाओ, नहीं तो अब्बे जाने रहे लागे हमारे गुस्सा लाग के गजरो, तो दोनों जने भागे गल्ली ना पाइबो, समझ गयो बाटे? मैं अपन फोन के ना चाटू ना बात घरे जुटत बाटे, अपन खाना पीना खइया, भाई तक चूल्हा नहीं बना बाटे, मने कब तक खाना तैयार होई? मने बताओ, तोहरे महतारी आवत ही, चार गारी हमरे न कहिया देत बाटी कि मने बताओ, लुसरे लुसरे काम करती, कौनो काम नहीं कर पावत बाटी। अब ये देखिए का नहीं कि तोहरे बेटा हुए कौन करतूत करत बाटी, ये का नहीं बोल सकत ही वह। अरे हे यार, देखो, भड़का भड़का ना का बताई, आज होली वोली हुए, थोड़े कहिया पी हुई लिहन बाटे, तो कौन बगत कैसे बाटे, जोन में तोहरे सब चिल्लात बाटे हो। और होली के त्योहार के दिन के नहीं पियत होत बाटे, हमें तो नहीं से का बताओ तो। अरे तो होली हुए, समय से पी जात बाटे, ई कौनो मतलब थोड़ी होत बाटे कि सुबह में लेके बोतल खोल के यहाँ बैठ जाओ, गटागट मारे रहो, खाली खाल घर के काम बूत ना देखो। तुम्हें नहीं पता बाटे कि चार ठो नात बात आवत बाटे, तोरे दीदी आवत बाटे, तोरे जीजा आवत बाटे, एका तोरे ख्याल नहीं रहा? आय, अब ये चूल्हा नहीं बना बाटे, एका नहीं देखत बाटे तू? अरे अम्मा, हमार बुआ आवती बाटे। अरे का बताई, जब तो हमार गठी गवा। राम और राम, हम सोचे रहनी कि अब की होली केकरे साथ मनइबे, केकरे साथ होली खेलबे। का हो चच्चा, तोरे दीदी आवत बाटी, रंग लगाइब कायदे से। देख कलुआ, ढेर ते बोलना, एक बात का ध्यान रख ले, ते नसाई के बाटे, ससुर नहीं के कुल्ला भर पीबो नहीं, तुरंते आऊ बाऊ बक्के लगबो, समझ गयो बाटे? चुप मारे बैठा रहो वही लागे। अरे नसाए ना, दोनों जने के बाटे नास भाई, चुपचाप मारे यहाँ से लेके निकल लियो, नहीं तो अब्बे जान रहे लगे है, अबरिया कहिया हुई, तसलवा मुँह दे पटक, वही लागे, और रंग रंग होई जाबो, समझ गयो बाटे? वैसे पारा गरम होई गयो बाटे, देख के यहाँ तोर से करतूतिया ही कुलिए। अरे देखो डार्लिंग, हे जाने मन, हम तुमसे काव कहित बाटन, हम जाई तो बाजारी और लेके आई बा चिकन 3 किलो, और ओका बनाओ अच्छे से ना। अरे सब यही है नात बात तो चिकन खाए, का करे सब्जी खाइए होली के दिन, एका बताओ तनी तो हम तू जाइत बा यही लागे तुरंते, और लेके हम आइत बा प्याज उआज मसाला वसाला कुल काट के रखो। देखो हमसे तू ना ज्यादा अठीला हो ना, नहीं तो अब जाए ना वही लागे, अब कुछ पाई जाबो चल जेबो यहाँ से। और 3 किलो चिकन नहीं है, 3 किलो का करबो? पकड़ के यहाँ सेबो का 3 किलो? मने एका बताओ, हमें 2 किलो लेके चलायो, लेके आवे कोई तो, और जल्दी लेके आयो, और ना लेके आवे कोई तो वही लागे, वो बताई दियो, लेट ना होए। अरे ये चाची, देखो तुमका जवन बनावे को तुम बनाई लियो, इनके फेरा में पड़बो ना तो हमें लागत बाटे नात बाज आज भूखे रह गई हैं। एका समझ लियो तुम, इनके फेरा में ना पड़ो, चार बेर बैठे बैठे यही मारे बाटे, उल्टी पुल्टी करिए किहिन बाटे, तब ये बोल पावत हैं, नहीं तो इनके बोले क्षमता नहीं रहा 20 मिनट पहले, समझ पायो बा? अरे नास भाई भागो ही, तोरे सब होली मनावत हो कि का करत बाटे हो? मने एकदम से बेवड़ा घरे का बनाई दिया बाटे, दारू शराब कहिया ठेका। मने बताओ सब देखत बाटे हो, देखत ही ललिका इनका करतूत, आय, देख रही है। देख कलुआ, तैं हमरे बारे में उल्टा सीधा बोले ना, नाहीं तो अब्बे समझ जावे लागे, तोका बताइ देब 2 मिनट के अंदर कि हम का चीज बाटी। समझ पाए बाटे? एक तो पैसा खर्चा करके मंगाएन बाटे, कहन कि लियो पी लियो, ओकरे बाद ऊपर से ना तू हमरे बेइज्जती करत बाटे हो। मने कब हम पलटी किहन बा ससुर नहीं के? आय, कब पलटी किहन बाटे हम? अरे ए ललिका, गुस्साव ना यार, काहे तू गुस्सात हो? तू हमसे गुस्सात हो ना तो हमार परनवा वरनवा एकदम से ना निकर जात है, हमार जियरा खुरचत है, यह मना हमार कहत है हम कहाँ चला जाई, तोहरे बिना ही एक्को मिनट हमार दिलवा उलवा लागत नाहीं बाटे। एक काम करो, अबिरिया रख दियो, और ये तुहू रख दियो भौजी, ये चिकनवा रखा बाटे, खाई लियो, खाए को नाहीं तो हम जाइत बा गाँव के बाहरे, तब का ना कहियो कि चिकनवा लइके चला गया बाटे, देहिस नाहीं बा। चुप रहा दहिजरू पुतऊ, चुपचाप मार के यहाँ से निकल लियो। जान पाए बाटे, नहीं तो अब हमरे गुस्सा लाग गए तो अब्बे तोहार कपार फाड़ देबे, समझ गयो बाटे? आए बाटे ये हमसे मेहराए, ए दुनिया, ठीक है, ये देखत बाटे हो, चार ठो आज बात ये घरे, देखिए तो का कहिए, चुपचाप मारे निकल जा यहाँ से। एक बात मानो हमार यार कल्लू, घर में कौनो इज्जत नाई है। जब तक चार पैसा कमाबो नाई, तब तक कौनो इज्जत नाई है। एका समझ लियो, जैसे घारी मइया भौंसी के छोटी गोबर हुअत है, वैसे भी बदतर जिंदगी होई गए बाटे, वैसे भी बदतर। बात मानो हमार, चलो हमरे साथे कमाए, चार पैसा कमान रहबो तो घरो इज्जत होई। अरे यार काका, तैं काहे बकैती करे बाटे? कब से अब बड़की अम्मा चाची चिल्लात बाटी, "घरा से ना चलो बाहरे, घरा से ना चलो बाहरे।" अरे नात बात आवत बाटे, फुफ्फा आवत बाटी, बुआ आवत बाटी, और सब जने आवत बाटिन। अब यह करतूतवा देखिहैं अपने सबका तो का कहिहैं, थुकिहैं अपने सबके ऊपर, थुकिहैं, जौन इज्जतिया बचा बाटे थोड़ बहुत ना, ओहो लई डुब्बो तू। समझ गयो बाटे, तोहरे चढ़ गया बाटे, तू खाली खाल बकैती करत बाटे हियाँ। अरे ना तो भाई उठ जाओ यहाँ से, नहीं तो अब्बे का नहीं सोचा तू कि हमार छोट देवर हो, मने बिल्कुल पी लिए नहीं बाटे, देखे बाटे उनके बतकही कौन मेर आवत बाटे, जब नहीं पिए रही है तो उनके बतकही नहीं निकली, चुपचाप मार के कोने में बैठा रही है खाली खाल, जाओ यहाँ से चुप मार के भाग कर, नहीं तो अब्बे जाने रहो वही लगे। अरे यार लड़का, कान काहे ना हम्मे तोहे छोड़ के जाए के मना नाई कहत बा, ये मना कहत है, तोहे अपने अखिया के समनवा बैठाए रही है, तोहे ऐसे देखा करी टुकुर, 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 टुकुर। का कही हमार जियरा खुरचत बा, हम नाई जाए पाए तोरे लगा से यार लड़का। अरे बेहल्लऊ, दहिजरू पुतऊ मेहरऊ, चुपचाप मारे चला जाओ। जिज्जी ने समझाई लियो, नहीं तो अब्बे अगर हमरे गुस्सा लाग गवा ना तो अब्बे जान जाओ वही लागे हम भूल जाबे कि इनके मेहरारू होई हम, आपन पत्नी धर्म भूल जाब हम, समझ जाओ वही लागे। दुइ कुल्ला पिए नाई, इनके बहुत प्यास जाग बाटे आज, बहुत ही मरा जात बाटे हमरे बिना, ये जी नहीं पइहैं, नहीं तो दिन भर ये घर नहीं दिखाई पड़त रही पहले। जाओ यार काका, तोहरे यस बेशरम आदमी हम जीवन में नाई देखेन बाटे। मने बताओ ई, इतना बेइज्जती हुए के बाद, इतना घोर अपमान हुए के बाद अगर जो कौनो इंसान बैठा हुआ तो समझ लो कि अपने अंदर उ मर चुका है एकदम से। का कहे तू है अब, तू एकदम से बेशरम होइ गया, जाओ। अरे ए भैया, ए बाबू बनवारी, तोहरे आगे हाथ जोड़ी दो बाबू, उठाई ले आपन ई कुल सामान वामान, चला जाओ घरा से ना, हमरे सबका लावे जो चूल्हा चक्की रखे जो आपन बनावे जो खाना पीना, बहुत लेट होइ गए बाटे। मने देखत बाटे कै बज गए बाटे, 9 बज गए बाटे, सूरज भगवान कपारे पहिया चढ़ी आए बाटे, अब 2 घंटा में नात बात आई गई है, देखिए कि इनके खड़वे नहीं भे बाटे, वही तो काव कहिए, काव सोचिए बाबू, हाथ गोड़ित बा, जोड़ मोड़ित बा, कौन जौन भी मान लियो तू। हे देख लियो काका, हमरे अम्मा तोहरे आगे रिक्वेस्ट करत बाटी, एक बात एका समझ लियो, अब ढेर अत्य ना करो तू, चुपचाप मारे एका उठाओ और निकल लियो पतली गली से ना, नहीं तो अब्बे अगर जो हमरे गुस्सा लाग गवा तो अब्बे यह बताओ लइका तोहरे कपारे पहिया फाड़ दियब हम। चल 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 यार भाई चलते हैं, तै बहुत दिमाग खराब कर दिया बाटे, चल चल। तो भैया बाबू बहिनी अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो आप सभी को हैप्पी होली।